ठीक है? हाँ बाबा। मंत्र बतावत ही, का याद कइ लेहा, इहे पढ़ा। ठीक है बाबा। ठीक है? हाँ, ठीक। चला बोला, चला पढ़ा मंत्र। बताओ बाबा। हम हम बहुत बड़ा बहुत बड़ा छिनरा ही। छिनरा ही। ए, शांत रहो। जा कुछ ले आओ, लड़कियन के व्यवस्था करा खाए के। तो काल तो हम सियार मार के लाए रहे हैं। इतना खाइए भैया, का हुए, चले सब खाए लेन, लाए रहे। का हमहिन पैदा कैली न, ये भी हमहिन अकेले का? तब तो लड़कियां पैदा करे के मजा लेत रहे। अब खवावा सबको पैदा करे, खियावा सबको लाए लाए। हम कतो जाबो अब ना। सियार मार मार के ले आवत है, नान नान खियाए देता लड़कियन, सब खाए लेत है। ज्यादा ही नाती भगवती गाड़ू, जा मार ले आओ मार। जा ते हाथी मार के लाई था। जा सारे मुँह बैठ। बोका बोका करे यहाँ धारे। बोका, बोका, बोका। का मारता भगवती गाड़ू लड़कियन का? अबे गए ना ले आवे। अरे जात ही का, बहुत जा ले आवा, उठा। जात ही। बोका छुम छुम। दूध पियासा मिलेन भुखाना, दौड़ सारे, भाग, भाग ये सारे। भगवती गाड़ू कई मिला दूध पिया, जा ले आवा। लागत है हमका जाइन पड़े अब। जाए अब मार। यार कहा सुना, सब तीनों जने चला जा शिकार पे, हाँ? ठीक बा? हाँ। जात ही बाबा का आश्रम पे, हमारा समय होता है जाए के। जा जल्दी आया। हाँ, ठीक है। ए, तू सब जा, निकला शिकार पे, जा। जा, तुरंत जा। अरे भले यहाँ? हाँ, भले ही। कहाँ गए? भाई मार ओर के भगाए गए शिकार। अच्छा, झिंगुर गा है शिकार पर का? हाँ, गा है। खाना पीना के दिक्कत है कालिन से। गाहा मारे, गाहा। ऐसा करा, हमरे खिए चली जा। हाँ। पाँच छह खचुही धरे ही, ले आवा। हाँ। बनवाए ले हुए आप। ठीक बा? ठीक है। का हो? का करता है यार तू? मूस हेरत है यार। मूस? हाँ। तोका यार कहाँ हियाँ मूस मिली है? तो? कुछ अकिल उकिल है शिकार करे के ना तोरी? जौन बा अकिल तौन तो करत है, का करी? मूस ऐसे कड़े जगह पे ना मिलते, नरम जगह पे मिलत है। हाँ। और का? तबे तू आज गरीब गरीबे रह गया है। हाँ यार, सही कहा था। लड़के बच्चे भरे तो भवा हम का खाई? जौन पूँछ ऊँछ बचे उहे खाए के सोवत। पूँछिए खावे? और का? उतना सगाई जब का? उहे खाए के सोवत जब का करी? मगो सबेरवे भिनखोई उठ के चला जात है। आ कहाँ से ले आवत है, इतना अमीर होइ गया है। आ तू जाते तो पउबे ना करते। हाँ, सही कहत यह, जाए ओको उससे पूछे त पता लागे। वही साथ पकड़ ले, तुहू जा मार के ले आवा। आ तुहू हम अमीर होइ जाई। हाँ, ठीक कहत यह। ना तो ये बकरी के पूछे लाला खियउबे। चला। हाँ भैया ने। चला ठीक है, सुबेर होए दे तो ओकर पीछा करब चुप्पे चुप्पे। सवेरे जाया। चला ठीक है। ये का बा, तू सब शिकार उकार लायक नहीं? नहीं कुछ मिले आज। शिकार ना मिले? चल खड़ा हो, खड़ा हो। चल भाग, भाग। जब तक शिकार न मिले, सारे दिखाई नहीं पड़े सवेरे। चल। का हो भले, हाँ? हाँ, बढ़िया है। वहाँ जात आओ, वहाँ जात है, जा मिल ले। जात है, जात है, जात है। जा मिल ले, अमीर बने के जा मिल ले। जा यार, तू हमके का करे पछुआया है? अरे सुन बे। अरे हटा, भागा ही। अरे यार, सुना, ए, ए, सुन, सुन, सुन। का भा? अरे हमहू के लियाए चला यार, जहाँ जात है। अरे तू हुआँ लायक ना है यार। ऊ काहे का? वह मूस ऊस हेरा, उहे खा। अरे यार, हमहूँ लिया चला। नहीं। अरे यार, लिया चला। ऐसा है, जब तक करे हाथ चलावा, देखा जाए। बैगन। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गोलमाल है भाई, सब गोलमाल है। मूर्ख जंगली, तोका हम सराप देत ही। बाबा हो, लावा, ई अचुरकी में लावा, पी ली। अरे यार, इन्हन एकदम जंगली नहीं है का? अरे हम पिए वाली शराब ना कहत। तब का? सराप, सराप। तोहार सबका हम मारब, नष्ट होइ जाबे। अरे बाबा, ऐसे जी अरे बाबा, ऐसे जी करा यार, अरे बाबा। बाबा हो, ऐसे जी करा यार। कई दिन से मार के भगा उठे, भूख के मारे कलछत ही पेट, कई दिन से पावर ना आई, ऐसे जी करा पाप जिंदे। मारत मारत बाबा हो, लाठी टूट के मगर उ मरिस ना आई। काव? सहिया। अच्छा, सहिया मरी ना है? हाँ। ओहो, धोखा खाए गया तू सब। वो का है बाबा? अरे बच्चा, उ साही नाही रही। हाँ। उ शैतान रहा। शैतान रानी? हाँ। अरे बाबा, ये का तो हम जानबे ना भाई। ओहो, धोखा होइ गया। कैसे मरे साही? अब साही कैसे मरे बच्चा, हम बाबा मनई का बताई। साही मरे मूड़ के मारे, हम संतन से का परी। बाबा कहत रहे यार, सहिया मुड़िया मारे तबे मरे सहिया। ई बात सही। ऐसे ना मरी। हाँ, बाबा सही कहे। चला बाबा से पूछी जाए। चला। बाबा, हम सब घर से भैया उठाई, कौनो उपाय बतावा। उपाय बताई? चला ठीक है, अब आ गया है इतनी दूर से, तोका सबका बताए देता ही उपाय। हाथ जोड़ सबन मिली। चला जाए सात गांव में, सात गांव से सात कलर के मूस पकड़ ले। और सुना, हाँ। सात रंग के बुढ़वा के कखरी के बार लइ लेहा। ठीक है? ठीक है। ओकर लइ के आया जवान बुढ़िया के बार। ई कहाँ मिली बाबा? एका हेरबे त मिले, परिश्रम करबे सब मिल जाए। ओका लइ के आया, ओका चोटी गुही के तबीज बनवाए दे। वो पहिर ले जाया। हाँ, घरे से जौन आटे तो ओका सब केहू निकारे ना। ठीक बाबा, जात ही, मगर ई सब ठीक बा, जवान बूढ़ी के बरवा कहाँ मिली? हेरे पे तो बच्चा मनई गोबर मिल जात है। का हो? का हो बे? अरे, कितनी दूर बा यार, गोल गोल टहरा होता है। बड़ा बने का है, क्या है? हाँ, बने के बा। आओ तो आओ पीछे, पीछे। चला। देख के आया है। अरे, थारे गोड़वा छोड़ रे। अरे, रुक, थारे, पकड़, चला ही दे। चल। आओ। चला, चला, चला। अबे, कितनी दूर बा यार? अरे, देखे तो बाबा कहाँ बैठा है यार, एक जगह बैठबो ना करते। हाँ। हाँ, कबो हूँ, कबो हूँ, ऐसे भागत रहत है। कौनो में गए न यार, तब वाह, बैठा, वाह, वाह। ऊ ना हो यार। आओ। उनके ऐसे आत्मा या दिखाती है, ओरिजिनल वाले ना हो। आवा देखा, वहीं कतो हुई, आवा। ओम मचिसाय नमः, बीड़ियाय नमः, सिगरेटाय नमः, गुटखाय नमः, पानाय नमः। यह बात है बाबा यार, हेर के बहा दे है हर हर। बाबा है नहीं? हाँ, नहीं है बाबा। आवा, बैठा यही बगल। हाँ, ये बैठ। ये नहीं है बाबा? बाबा नहीं, शांत रहा भाई। अब आँख खोलिए तब बात हो पाए। पैर वैर धरबे तब तो खुश होइए यार। अरे बाबा की जय हो। नहीं बाबा, आए हमरे सथवा। कहाँ एका नंदी बैल लइके टहरत हा सारे का? नंदी बैल ना होए बाबा ई। हाँ। अरे हमरे वो बगलिए का पड़ोसी आए। अच्छा, पड़ोसी आए। बहुत गरीब आदमी है। हाँ यार, लेकिन कतौ से मनई नहीं लागत है। मनई है ने, सब उहे मूस ऊस मार के खात है ना बगलिए के। अच्छा, अच्छा, अच्छा। तबे तो मार देहिया भरे मुसवन की ना बारे भा है करे। कुछ वह बड़ा बने वाला कुछ उपाय कहा था, हम बताई दे। कहो। हाँ बाबा। मतलब बड़ा बने चाहत हा? हाँ बाबा। कैसे बने चाहत हा बड़ा? कौनो उपाय बतावा। बाबा, ऐसा उपाय का जिन बताया कि हमसे बड़ा होइ जाए। कहो। नहीं बाबा, हमका उपाय बताए, इनसे ढेर आगे बढ़ा हो। नहीं बाबा, ऐसी करे नहीं तो सर बहुत अच्छा, चला ठीक है। सुना। हाँ। ओका एक ठी मंत्र दइ देत ही, ई मंत्र के जाप कर्या, जमीनी में गड़ा धन जहाँ होए, हाँ। तो ओका सब दिखाए। अच्छा बाबा। हाँ। बाबा हो, चली हम कुटियो के बहरवा बैठी। हाँ, बैठा, हम इनका एक ठी मंत्र दइ देई। हाँ, इनका बताए दे अच्छे से। हाँ। बहुत परेशान रहन, कह लिया चली। हाँ, बैठा, हम इनका मंत्र बताए देई। मंत्र बताए देत ही। हाँ बाबा। इहे खड़ा होई के हाँ। ऐसे हाथ जोड़ लेहा, हाँ। आँख मूंद लेहा, हाँ। ऐसे ऐसे करके उच्चारण कर्या। हाँ। ठीक है? हाँ बाबा। मंत्र बतावत ही, का याद कइ लेहा, इहे पढ़्या। ठीक है बाबा। ठीक है? हाँ, ठीक। चला बोला, चला पढ़ा मंत्र। बताओ बाबा। हम हम बहुत बड़ा बहुत बड़ा छिनरा ही। छिनरा ही। ई कौन मंत्र है बाबा ई? बड़ा बने का है कि नहीं? हाँ बाबा, बने का। हाँ, तो बने के बाद जितना मंत्र बताओ तो एक उच्चारण करे जा। ठीक है बाबा। हाँ, और ना बने तो जा भाग ले हियाँ से। नहीं, नहीं, नहीं बाबा, बनब, बनब। हाँ, चला। हमसी हमसी कुकुर कुकुर बिलार बिलार एक्को न बचिहैं। एक्को न बचिहैं। ए पूरे गाँव में ए पूरे गाँव में जवन कुछ होए जवन कुछ होए एक्को न बचे। ई का बा बाबा? कौन मंत्र आटे तो? मंत्र है। बड़ा आदमी बने का है कि नहीं? हाँ बाबा, बने। हाँ, तो जाप करा। चलो ठीक है। हाँ, चला। हम हम चाही चाही रोज रोज चार जूता खाब। चार जूता खाब। लेकिन ई कौन मंत्र है बाबा? बड़ा मनई बने का है कि नहीं? बने के बा, बने के बा। पढ़ा फिर। चलो ठीक है। रोज रोज चाही चाही चार जूता चार जूता रोज खाब। रोज खाब। लेकिन लेकिन छिनरई छिनरई न छोड़ब। न छोड़ब। स्वाहा। ई कौन मंत्र है बाबा? बड़ा आदमी बनबे कि नहीं? बनब बाबा। हाथ पढ़ा। चलो ठीक है। स्वाहा। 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 अब जा मालकिन के पठवा। चलो ठीक है बाबा। कौनहू के एक मंत्र दे एक बार। हाँ बाबा। हाँ। चलो ठीक। ठीक है बाबा, जाते हैं। जा। कहे हैं बहुत जल्दी बड़ा आदमी बन जा। चला। चलो बाबा बुलाए। बैठा। बाबा की जय हो। आइ गया? हाँ बाबा, आइ गए। सामानवा बताए देई। हाँ, बताए दे। का मंगाए ले हैं। ठीक है बाबा। जानती है, हाँ? सामान मंगा लू। हाँ। लील गाय का अंडा और 11 ठे सियारे के जुआँ लइ लू। हाँ। मादा। लइ लू सफेद कपड़ा, हाँ। जैसे कफन होत है, हाँ। इनका ओहिम लपेट के, हाँ। एक हफ्ता इनका कखरी तरह दबाए रहू। ठीक है। हाँ, इतना तोहका करे के है। ठीक। और हम अउबे राती के 12 बजे, हाँ। घरे में जौन अटे जाप करे के बाटे, हाँ। जाप कइ देबे, इनका वह दिन पठाई देहू। ठीक है। ठीक है? हाँ, बड़ा आदमी बन जाबे। जा दोनों जने। चलो ठीक है। जे सारे बड़ा मनई बनत रहा, तोहरी माई के दूध हराम है। बना बड़ा मनई सारे। तू चला, बाबा हमका कि जा पता है, मुँह करके आवत है। ठीक है। हम बहुत बड़ा छिनरा ही, से कुकुर बिलार एक्को न बचे। ए जिला में हमसे बड़ा केहू छिनरा ना होई। हम बहुत बड़ा कमीना ही। स्वाहा, स्वाहा, लौंग बाबा की जय, लौंग बाबा की जय, लौंग बाबा की जय, लौंग बाबा की जय।